कहाँ चली गई तीनों पतोहिए? गेहूँ काटे का पठायन रहा। भागो बहिनी, सिबरवे कुल का तनिका बोल दिहन। कहूँ कुल रिसियाए के नैहरे तो नाहिन चली गई? हे भगवान, कहूँ कुल रिसियाए के चली गईन तो हम्मे कय कय खियाए के दुइ रोटी सियक के हमें दियत रही। अरे, कबहू कबहू रिस मा हमहू ज्यादा बोल जाइत है। लागत है हम्मे जाए का परी खेतवा। देखी हईन कि कुल निकरि गईन घरा दुअरवा छोड़ि के। हे जिज्जी, जल्दी चलतू, बहुत तेज से घाम लागत है। जिज्जी, चलो हम पहुँचते नहाब नल चलाए चलाए, घाम से पूरा दहिया हमार झरस गए जिज्जी। अरे ललका दखिनहा, जवन तोहार हाल है ना, वह हमरो हाल है। यह तालबवा लगा देखो, केतना ठंड ठंड सुरसुर सुरसुर हवैया लागत है। नीक तो हमहू का लागत है जिज्जी, लेकिन जल्दी चलो, बूढ़ा गरियावत होइहैं, कलकलान होइहैं। सुबहिये देखियो है केतना गरियाइन है हमरे तीनों जनी का। जाओ ललका जिज्जी, बूढ़ा के नाव लइके मुड़वे खराब कइ दिहू। सोचन रहा यहीं बैठ के जुड़ाए लिए, बूढ़ा नहीं के सारा काम हमरन से करावत ही। धान कटावे, गेहूं कटावे, सरसों कटावे, मनई नाही लगाए पइतिन। इहे मन कहत है कि बुढ़ंचा के गटई दबाए दी, टाँय टाँय फिस होई जाए। वनके बतिया सुन के तो हमरो मन कहत रहा कि टेंगरिया पकड़ पकड़ घिर्राए घिर्राए मारी, लेकिन बहुत कंट्रोल किहन अपने गुस्सा पर। नाहीं अबलिक तो उनका टेंगरिया पकड़ पकड़ के घिर्राए घिर्राए मार डारे होइत हम। बूढ़ा का मारो गोली, भुखाए कलकलाए चाहे मर जाए। यहीं बैठो बहिनी, तनी सुहताए लिया जाए, सुर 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 बयार लागत है, तब वही लागे घर का चला जाए। हमार मना कहत है ललका जिज्जी, बड़की जिज्जी, कि यही मा एकाक डुबकी लगाए लिया जात और जुड़ाए जावा जात। इहे हमहू कहबे रहन रे कि एतना बढ़िया हवा चलत बाय सुर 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 सुर, चल एक ठो डुबकी लगाए लिया जाए और जुड़ाए लिया जाए पानी मा, तब वही लागे घर का चला जाए। कूद गए बड़की जिज्जी, ललकी जिज्जी, आओ कूद जाओ, बहुत मजा आई गे, बहुत मजा आई गे। दियक ज्यादा गहिर तो नाई है, नाही तो हम डूब जाई वही मा। अरे भुलाई गए बड़की जिज्जी, जब अपने अपने मर्दन के साथे गोवा गवा गए रहा, कैसे तू उल्टा तैरत रहू, देखे खातिर भीड़ लाग गए रहा जिज्जी। हाँ दखिनहा, भुलाई गए रहन। बड़ा मजा आई गे बहिनी, जुड़ाई गवा गए। लागत है जन्नत मा आई गई है जिज्जी, बड़ा सुकून मिलत है जिज्जी। अरे घुघुटारा लोग, ज्यादा उछलो ना सेधरी मछरी अस। तोहरे ना उल्टा तैरे का आवत है, ना तोहन के सीधा तैरे का आवत है। पता चला स्वर्ग में पहुँची गयो। अरे हमार जिज्जी, शुभ शुभ बोलो, तोहार देखी दाखा हमहू थोड़े के सीख गएन है जिज्जी। अरे मजा आई गए ललका जिज्जी, तैरो तैरो जलपरी बन जाओ जलपरी। हाँ रे दखिनहिया, बड़ा नीक लागत बाटे। इहे मना कहत है कि सोए जाई, सोए। इहे मना कहत है हमहू सोए जाई। चली सोए जावा जाए, सोए जावा जाए यही मा। हाँ बड़की जिज्जी, मना तो कहत है सोए जाई, लेकिन बूढ़ा बोले ना। ललका, अगर बूढ़ा के एक्को बेर और नाव लिहू ना, तो यही में पौड़ाई दियब। तै ललकी मजा ले खाली, हमरे रहते बूढ़ा कुछू न कह पइहैं। तै मजा ले खाली मजा। जब एतना कहत ही बड़की जिज्जी, तो नाही डराइत है। चलो सोए जावा जाए बड़की जिज्जी, यही में 10-15 मिनट। अरे दादा, हमार तीनों पतोहिए कहाँ चली गईन? अरे ददई, हमार तीनों पतोहिए तालाबवा में पौड़त ही, तालाबवा में कूद के तीनों अपन जवनवा गवाए दिहिन रे ददई। अरे बूढ़ा, अपने अंगवा देखो, तोहार तीनों पतोहिए आपन जनवा दई दिहिन, कच्चे परनवा निकरि गए तोहरे तीनों पतोहियन के, तीनों जनवा दई दिहिन। अरे मइया रे मइया, हमार तीनों पतोहिए, अरे बाप रे बाप, ई काव कइ लिहिन हमार तीनों पतोहिए। जौने चिजिया के डर रहा उहै भय, अरे बाप रे बाप, अब का करी हम? एकर मतलब तुहें पहिले से मालूम रहा काकी कि इहै हुए वाला है। का भय रहा तोहरे और तोहरे पतोहियन के बीच मा, जवन मरे पर मजबूर होइ गइन? अरे खुरपा बहू, अब काव बताई, गेहूं सरसों काटे खरती बोले न रहा, हम नाई जानेन हा कि कुल इहै कुल कइले हैं। अरे दादा, अब हम का करी रे दई? जाओ काकी, तोहरे वजह से तोहार पतोहिए आपन जान दई दिहिन। यतना बोलत रहू मियाघा निहाई टर टर, तोहार मुँह बंद नाई रहत रहा। हमरे सब तरास खात रहन कि तीनों पतोहिए कैसे रहत होइहैं, लेकिन तू बाज नाही आयु, आखिर तीनों के जियरा लइके छोड़ियो। अब हम तीनों बेटउवन का कवन जवाब दियब रे ददई कि तीनों हमरे वजह से जनवा दई दिहिन रे ददई। अरे हमरे बेटउवन के जिंदगिया खराब होई गई रे ददई। का हो बनवारी के अम्मा, तोहार पतोहिए मिली? अउ काहे का रोवत बाटू, मिलिहैं नाही? कौनो झीन के लड़िका बाटिन, सझवा भरे में अइबे करिहैं। अरे अम्मा, जौने जगह इनके तीनों पतोहिए चली गई ही कि अब नाही लौट के अइहैं। कौने जगह चली गई कि घर दुआर छोड़ दिहिन कि ना आइब अब? हे बनवारी के अम्मा, तू रोवो ना, बताओ हम जाए के हियर लाई। जाइत है उन्हन का समझाए के लाइब, जहाँ चार बर्तन रहत है वहाँ आवाज तो होता है खटर पटर। का एकर मतलब ई थोड़ा है कि गुस्सा आए के आपन घर दुआर छोड़ के चला जाए। ए खुरपा के अम्मा, वनहन का समझावे तुहें जाए के परी ऊपर। कहाँ ऊपर जाए के परी? हिमालय पर? हिमालय नाही अम्मा, भगवान खिया जाए के बैठी गईन। अम्मा तुहें जाए के है समझावे तो तुहू का जाए के परी भगवान खिया। बोलो जाबो, जाए के है तो बोलो, यही नदिया में तुहू का डुबाए दी, चली जाओ भगवान खिया पौड़त। भतार काटी हमार पतोहिया हरदम मनावत ही कि कब हम मर जाई, मर जाई, लेकिन मरब नाही हम इतना जल्दी। अम्मा, तू ही तो जाए का कहत हियो। इनके तीनों पतोहिए भगवान का प्यारी होई गई हैं। जब हुआं जाबो तबे तो बलाए के लइबो। उहे देखो तीनों पतोहिए पौड़त ही। हाय रे ददई, तीन के तीनों आपन जनवा दई दिहिन। ऐसन कवन बात भय रहा कि तीनों से बर्दाश्त नाही भय, तीनों आपन जनवा दई दिहिन। ई तो बहुत बहुत गजब होई गए बनवारी के अम्मा। अब तो तुहें चक्की के रोटी खाए का परी, तुहें जेल जाए का परी। बहुत सतावत रहू दादा, जू के जरे कुल आपन जियरा दई दिहिन रे दादा। अरे हम्मे बचाए लियो, हम बूढ़े जुआ पे जेल में जाबे, हमरे दतवो नाई है, हमसे जेल के रोटिया हमसे ना कटाई। अरे ददई, हम काव कई दिहन, हमरे पतोहिए हम्मे छोड़ के चली गईन रे दादा। अरे बनवारी के अम्मा, हम कौनो कलेक्टर कलेक्टराइन थोड़ो होई जवन बचाए लियब। अब पुलिस केस होई, पूछ जांच होई, तोहरे अलावा घर में केहू दूसरो ना है, तुही तो पकड़ी जाबो। केतना बवाल किहू, अब तुही के केहू ना बचाए पाई तुहें। देखो अम्मा, तीनों जनी लागत है अब्बे बोल दे हैं, तीनों मिली जैसे सोवत ही अम्मा। अरे हमार दादा, ई काव कई लिहिन हमार तीनों पतोहिए, काव कई लिहिन दादा। अरे हमार मोटकी ललकी दखिनहिया के घिया में रोटिया लगाए लगाए हम्मे खियाई रे बहिनी। के रोवत छटपटात बाटे? ई तो खुरपा के अम्मा, खुरपा के मेहरारू और हमारे अम्मा तीनों जनी लागत है। वनहू सबके गर्मी लागत है, आए ही नहाए। रुक जा, वनहू सबका बुलाइत है। अरे हे ललकी दखिनहिया, अपने लोग के देखी दाखा, बूढ़ा खुरपा के अम्मा और खुरपा के मेहरारू आए ही हमरे सबके पीछा छोड़ी नाही। का जनी कौने जिंदगी मा मरिहैं पीछा छोड़ी, यहू आइ गई। हे अम्मा और खुरपा के मेहरारू, तोहरे तीनों जनी आओ नहाए लियो, अब्बे गर्मी छूमंतर होइ जाई। हे खुरपा के अम्मा, बच गएन जियल के रोटी काटे से। हमार तीनों पतोहिए जिंदा ही जिंदा। हाँ बनवारी के अम्मा, देखित है तोहार तीनों पतोहिए जिंदा हैं, बड़ी एक्टिंग बाज हैं, ऐसन लागत रहा वराए गए हैं, लेटी रही कुल। काव सोचत विचारत हयू बूढ़ा, अउतियो नाई जब आए गए हयू तब? आइत है तीनों पतोहिए, बहुत गर्मी लागत है, हमहू नहाइत है, रुको।